नैहर से जब ससुरे अइलू, खाना पानी तौ रोज बनौलू। अरे नैहर से जब ससुरे अइलू, खाना पानी तौ रोज बनौलू। कब बूढ़ा के गोड़ न दबौलू, हे भौजी बोला का कैलू, हे भौजी बोला का कैलू। नैहर से जब ससुरे अइलू, खाना पानी तौ रोज बनौलू। कब बूढ़ा के गोड़ न दबौलू, हे भौजी बोला का कैलू, हे भौजी बोला का कैलू। वाह रे हमरे कल्लू देवर जी। अरे दीदी, कुछ भी कहा, मुला देवर बहुते मजेदार है। हाँ, हाँ बहिनी, तोहरे लगे जबले बैठा रहिहैं, तबले तुहे हंसौते रहिहैं, भरपूर मनोरंजन करत है। हाँ? रोवत मनई हंसै लागत है बहिनी, रोवत मनई। हाँ जीजी, सही कहियो, घरे भरे में यनही हमका सबसे ज्यादा नीक लागे है। अच्छा बहिनी, उ कुल छोड़ा हटावा, ई बतावा जेरा क हाल चाल सब बढ़िया बा? हाँ जीजी, सब ठीक है ठाक बा, जौने बीत बिताए जाए उहे बढ़िया बा। काहे रे नवकी दुल्हनिया, कौनो दिक्कत बिया का? अरे जीजी, कवन दिक्कत ही ना रहे, बियाहे के बाद तो सब दिक्कत ही दिक्कत ही हुआ था। हाँ, ई बतिया तो सही कहती है। हमहू बहुत छरछरान रहन जीजी कि जल्दी से हमार बियाह हुए, अपने ससुरे जाई, जाई के मजा करी। मुला जीजी, हियाँ अउते तो कुल छरछरी हेराई गए। ऊ काहे का बहिनी? आई मारा जीजी, इहो कौनो जिंदगी हुए, जौनन चीज देखा वही चीज पाबंदी। हाँ, तो बहिनी, ससुरे में तो शासन रहबे करत है। अरे जीजी, अब इतना ससनो नाई चाही कि मनई उबियाई जाए। हाँ, हाँ, बतिया तो तैं सही कहत है रे छोटकी, लेकिन ई बतिया घरा वाले नाई समझते ना। जानती है जीजी, अपने नैहरे में रहती रहन है, तो 7-8 बजे ले टंगरी पसार के सोवती रहन। हमार माई एक्को दाईं गोहरौती नाई रही, अपने मांज लिए, सैंत लिए, चहवा बनाई लिए। कहियो कहियो हमरे बूढ़ी जब गुस्साए, तब भले हमार माई दुई चार छपका लगाई देती रही हमरे। हाँ? बाकी दूसरे दिन फिर हम 8 बजे उठती रहन। और हियाँ बा जीजी, 4 बजे ना उठी जाए, तब बूढ़ा मारे हंगामा मचाए दिए, हंगामा। अरे का करबू हो छोटका, इहे कुल तो हमहू झेलत हई। अब मान लिया भिनौखा उठाए दिहिन त उठाए दिहिन, चले। मुला भिनौखा कहिए नहा। राम धे रोज अपने घरे दुपहरिया में नहाती रहन है, घम घमे। अरे त बहिनी, ससुरे में बिना नहाए धोए खाना पीना नाय बनाई जात। बिना नहाए धोए बनाई देबू त बुढ़िया खाबे न करिहैं। ऐसे हमरा बूढ़ा करत ही बहिनी, हमरे घरे ऐसे हुआ था। एक हिसाबे बढ़िया रहत है रे छोटकी, नौखे नहाए वहाए लिए, कपड़ा लत्ता धोए लिए त टेंशन नाय रहत। हाँ, मान थई दीदी, नहाए धोए ली थी समकेरे, ठीक है बा। मुला अब इतना अखैया भ मनई है, सबका खाना हम अकेले बनाई, ई त कौनो बात ही नाय भय। देखा बहिनी, बनावे त परबई करे, काहे से अब तोहरे आगे बूढ़ा त बनावे जइहैं ना। अरे दीदी, क्या कहा त बा बूढ़ा बनवावे? मुला कम से कम जौन हमार नंदियो है घूमत ही हर वहर, वही त कुछ टहल बूत कराई लिया करे। ना हुए सब्जिये काट दिया करे, मसलवे पीस दिया करे, पिसने सान दिया करे, बस तीन चीज जल्दी ना होई जाए। नहीं, नहीं बहिनी, करावल त चाहबे करी। त करे छोटकी, कुछ करौती नाय तुअर नंदी? उ तो कहबू जीजी, या का टहली नाय करती भतार काटो। अब खाए कह दिया त दिन भर में चार दाई खाए चाही उनका। आ नीके नीक मांगा थी जीजी जानियो। या बहिनी, ऐसे हमरे एक जनी रहिन करती रही। ला अब वो सुधरी गई धीरे धीरे। हमारा जीजी, ये सास नंद का देखे हमार देह बारी जात है। जानती है जीजी, कहे विश्वास न परे। वही दुआरे बैठी रही है, खटिया बिछाए बैठी रही है। जैसे खाना बन हुए तैसे आई है, कहिए लावा भौजी परछ दिया खनवा खाई ली। आ जानती है जीजी, खटिया पर उनका खाना चाही, खाना पानी दुइनो। अब तौके वही खटिया पर खाई लेई है, अब खटिया पर से थरिया धई दई है खा ले। आज थरिया बहाई दई है, ओका धोई है ना। चाहे वही संझा ले ऊपर ही रहे। तब हम बहिरे निखरब, देखब, त उठाए के लाउब, ओका मांजब, धोब, धरब। बतावा हो जीजी, ऐसे केहू घरे चलत है? नाही बहिनी, ई कवन सहूर हुए? अब तो करे लायक भय हई, जवान भय हई, बियाह करे लायक भय हई। कम से कम खाई थरिया त आपन धोए लिया करे। अरे जीजी, नाय जनतू, सारी कमी हमरे बूढ़ा के बाय। जब वो कुछ बोलबे नाय करती, त काव करिहैं वे? जाए दिया हो बहिनी, कैसो कैसो निबाहा। 1-2 साल में शादी बियाह होई जाए, खुदे चली जइहैं। अरे नाही जिज्जी, हम ना बर्दाश्त करब। अपने माई दादा के नाय बर्दाश्त किहन त चलब इनके सब जने के बर्दाश्त करब। बहुत इनके सबके नौटंकी देखत है जब से आए है। जौने दिन हमार खपड़ी घूमी, वही दिन कुल घरन का घुमाई दियब। रे मोरी मैया हो, बा एकदम खैतड़े का जानो बहिनी। मुला ठीक है बा बहिनी, बहुत सही बा। बहुत हमरे बूढ़ा उढ़ा हमका उल्लू बनाए रहती रही, अब यह सुधारे वनके सब जनी का। अब बहिनी नंदिये बहुत ज्यादा मलकई देखावती रही, अब यह ठीक करे सब जनी का। जानती है जिज्जी, हमरे बूढ़ा के सहूर हमका तिनकौ नाई नीक लागत। हमें जवन मेर घुड़काथिन कि हमार देहिये बरत है, मुला कुछ बोली नाई पाइत। घबराए ना, बस दुइये चार दिन और देखब, ओकरे बाद पकड़ पकड़ झोंटवा यही अंगनवा में पटकब एक जनी के। आही रे मोरी मैया, बा बहुते खतरनाक है का जानो बहिनी। ए चुप रहो रे छोटकी, चुप रहो, जवन करे के होए कई डराए, मुला बोलू ना। आय केहू सुनी ले ना तो होइ जाए गड़बड़। आज सुनी ले तो सुनी ले, हम केहू के डराइत नाय, हमें केहू के डरी नाय परी बा, हाँ नहीं तो। ए बापा रे बापा, बा बहुते खतरनाक जाना। हमरे बुढ़िया टुढ़िया के सहूर हमका नीक नाय लागत। हंसै लागब तो कहिहैं इतना जोर जोर हंसा न करा, बोलब तो कहिहैं इतना जोर जोर बोला न करा, ज्यादा खा न करा, ज्यादा सोवा न करा। हमरे नाय समझ में आवत, हमार माई दादा हमार बियाह करे हैं कि काला पानी के सजा देहे हैं। अरे हाँ बहिनी, तोहरे सब जनी बतावा, ना अपने मर्जी से तू बोले पउबू, ना अपने मर्जी से हंसे पउबू, ना सोवे पउबू। खाए बैठी जाबू तुहौ सब जनी निहरिहैं, कहिहैं हरदम हरदम खातिन रहथिन। नैहरे में रहत रहन, चाहे दिन भर में हम 10 दाईं खाई, तब्बो हमार माई दादा कुछ बोलत नाई रहे। अब बहिनी हियाँ एक दाईं से दुई दाईं तू अगर बैठी गयू खाए, कहिहैं हे हे, फिर जाती है खाए। आगी लागे फूंका पराई जाए, भूख लागे तो खाबो न करे। अरे दुल्हनिया शांत होइ जा, चुपाई मारे रहू। शुरू शुरू में ऐसे सब करथिन, धीरे धीरे सब ठीक होइ जइहैं, लाइन पे आई जइहैं। अच्छा, खूब देवरान जेठान बुराई करती हैं हमार, हमरे माई के। जात है अपने माई के बलाए के लाउब। देखा बहिनी, तोहार परानी नीक हुए तो ज्यादा दिक्कत ही नाई न। बूढ़े बुढ़ऊ जिंदगी भर बैठा रहिहैं, न नंदिये बैठी रही। बहिनी शांति से जवन निबाहै तवन निबाहा। तुहू बाटिउ जिज्जी, निभाहब ना फिहाहब। ज्यादा टर टर जहाँ किहिन बूढ़ा, पकड़ के ही अंगनवा में पटकब और झोंटवा ओंटवा लियब उखाड़। जइहैं दुरुस्त, अबहीं हमका जानती नाय। अरे मोरी मैया हो, अरे बड़की दीदी, अरे बड़की दीदी, अब का होई हो? चुपाई मारू रे ललकी, अरे ललकी तोर तो होइगा कल्याण। और जवन वे नंदिया वह भतार काटा, बहुत मलकई देखावत हिन हमरे ऊपर। नहाए तो उनके कपड़ा चली हम छाटी, उनके बार झारी बांधी, खटिया बैठ के खाना खाए, उनका खाना पानी खटिया पे दी। बोला अब बस बहुत होई गवा। ए, जवन दिहन तवन दिहन, जवन किहन तवन किहन। आज तो बना लिया था ई खाना। मिला बिहान सबेरे वनही से खाना बनवाउब। और ना बनाई ना, तो पकड़ के बुलबुलिया उखाड़ी लिए बन के जवन चुरकी बांधे रहा थी। आई हाँ बहिनी, ना बिहान का बियाह होए तो यह शिकायत मिले कि भौजैया कुछ सिखौबे नाई किहिस। हम अपनी वारी से कौनो कमी छोड़ब ना। बहुत सही रे छोटकी, बहुत सही। अब तहिन से सुधरिहैं कुली घरे। आग लागे बड़की जिज्जी, सोचे रहन करिया करिया पतोह लइके आउब, तो उ घर के कुल टहल बूत करे, हमरे सबका सेवा पाती करे, हाथ गोड़ मींजे, हमरे सब बैठ के हुकुम डोलाउब और नौकरानी खान काम करे। ई भतार काटी तो उल्टा हमरे सबके ऊपर शासन चलावत बिया। ललकऊ, और करा कलूटी से बियाह। अरे मोरी जिज्जी हो, ई तो जौने कलूटी के पाला पड़ गयन हम। पीछे परी है राम, पीछे परी, कलूटी हमरे पीछे।